सोने की थरिया मा जेवना परुअस्यो, सोने की थरिया मा जेवना परुअस्यो, जेवना ना जुआ मैं सुपेलवा में लाई, आपन बलमा हम पढ़ाइब लाई के रसनाई, आपन पियवा हम पढ़ाइब लाई के रसनाई। अधरमा आई गे, ला चौरा धोए डाल दिया, तब जाई आटा लइके आई सानी। राम जाने कहित है, जब से ससुरारी आयन है, यही चूल्हा बनाए बनाए करिया होई गयन। हाँ, नाई तो अपने नैहरे रहन, गैस पर बनावत रहन। जब से यह घरे आयन, बुढ़िया गैस छुए नाई देती। जब केहू नात बात आई गए तो चाय पानी चाहे बनावे दिए, और खाना तो बिल्कुल ही नाई। चूल्हा बनाओ, चूल्हा बूढ़ा मारो बनावे परे तो पता लागे। हमें लटकाई दिए, चलो मोटका बनाओ। राम जाने भैया, यह जो कहा था कि बूढ़ा का चूल्हा में भिरकाई दी, बनावे। हाँ, इतना तेज गर्मी, चूल्हा पकड़ाई है हम चूल्हा। गैस नाई दे सकती कि गैस पर खाना बनाई लियो। कहियो रिस लगाई है तो चूल्हा पकड़ाई दे, बनाई है तब समझ में आई। हाँ? ई देखो दादा, मोटका भैंसिया का, कैसन ई हमार बुराई करे ढारत यहाँ बैठ के। या देखो मोटका भैंसिया का, कमन मेर बैठ के बनावत यहाँ आराम से। रुको, काल हमार पोल खोले रहे अम्मस ना, आज तो हम बदलवा लेबै करब, बिन बदलवा लिहे छोड़ब ना। अरे हाँ, आई के चौरा डाल दिए, तनिका हाली से तब जाए आटवा लइके आए रोटिया बनावे खाती। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा समझा नागरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। भतवा हमार है ना चल बहिनी, जा आटवा ले आ, रोटिया बना दिया जल्दी से, खवा पिया दी। यहाँ तक तो खुलासा बाटे ना, धूपवा बड़े जल्दी आ जात बा। चलो मोटकनो भैंसियो, बहुत हमार पोल खोले रही ना, आज तहार कसर ना निकाल लिहन त कहियो, अम्मा से ना झगड़ा लगवाई दिहन, ना तुहें ना पिटवाई दिहन भैया से त कहियो का रहा। क्या ताकत तो नहीं है? क्यों नहीं ताकत है? अब चुप्पे चाउर डाल दिया यही माँ कटोरा में, कह दी दिया कि अम्मा दिया है। मोटका चाउर धोई गया, अब आधा चाउर बाल्टी में गिराए हैं, तब ये अम्मा कर कराई हैं इनके ऊपर। अब मजा आई। अब मोटका जब चार बात पई है, चार गारी, तब हमें मजा आई। जैसे कलिया हमें दबाए रही। मेरा काम बनता, बाहर में जाए जनता, मेरा काम तो होई गवा। अब मजा आई, अब जाए तो अम्मा के बुला के लेके आए। राम जाने बहिनी कचवाई गयन या घर से कचवाई गयन। ई बुढ़िया न जानी कहाँ आटे वाला को धई दिया बा कि पूरा घर आटा हेड़ हरिन पाए नाई। आवे बूढ़ा मारा दिए त बनाइब, आ नाई बैठी रहबी ऐसे चाउर पकाए धई दिया, चाउर खाए सके घर भर। बुढ़न चा कहाँ जानी कहाँ बैठी रही तू, हमरे किस्मत मा लिखी रही। हाँ नहीं तो मने बतावा, पूरा घर चाउर से ढूंढ डारेन त चाउर मिलबा करा, अब आटा नहीं मिलत है। यही तो खाना बनाम 12 बजत है, यही तो। हाँ। चल माई चल, देखाई तोर पतुआ कवन कर खाना करत है। देख पूरा चाउर छीटिया बा। अब अकरिया बाद महिया आधा चाउर बाल्टी में गिराए बा, आधा नीचे। देख, ते तो कहते हमार पतोहिया कौनो गलतिये नहीं करत ही, चला देखाई दी तोर पतोहिया केतना गलती करत ही। चल तो जमोगा धरे, अगर हमार पतोह कौनो गलती न करे होई, त उल्टा ना तुहे हमें घर से निकाल दे, चली जाए चुपाई मार हमरे घर से, हाँ। अरे पहले चलबू देखबू, बड़ा गुमान गुरूर बा अपने पतोहिया पर, चलो देख लिया ई, हम देख के गए हैं तब तू से कहन है, कौनो हुआ अंदाज हुआ नहीं कही तबा। करिया मटकनी, चौरा कुल भुइयां में गिराई दिया बाटे, आ धोए बाल्टिया में कुरैया है, आ? आ जाए हम ई का कह दिया, हाँ नहीं त, चौरा पिसाना कहाँ हम बाल्टिया में कुरबै गए, पूरा घर हेरान पिसान नहीं पाएन वैसे, आ तू और यहाँ इल्जाम लगावे, वह चौरा पाएन, वह चौरा धोए डाले, हम कहाँ चाउर गिराए हैं? अरे अम्मा, अगर हम झूठ बोलत होई, त आगमा ताका आगमा रह जाओ, हम देखाई दे बाटे। हई देखा बुढ़ंचा, हई देखा का हुई, देखा तरत देखात नाई जाना रानी है। हाँ, सही कहे रे बिट्टी, करे मटकी हतम छिया दबाए रहा था का? कवन में चाउर पिसान धो ना पतियाओ? हाँ, इतना चाउर भुगवे है, बतावा ये, अब का करी तुम्हें हम? आज से हमार चाउर पिसान छुई ना। हे बूढ़ा, का समझे है तू हमें? हाँ, हमें ऐसे समझे है? वैसे तो हमें कचुआ धई दियो है, अब सब इन कचुआ में लागी, हम चौरा का करे गिरइबा? हम तो धोए के कुल चौरा बटुलिया में डाले ना, गैर नटवा, नटवा पैबा नखिन, लुकवाए लगवाए धरे तोहरे सब जनी, करथना कर तोहरे सब जनी इल्जाम हमरे ऊपर लगाओ। गुस्सा लगवाइबो तो चूल्हा किनारे ना आइब। आज ये गर्मी में जब जरी मरी तो समझ में आई। अब यह बुढ़िया तिनी भर लाइन पे आई, अब पावत ही आई मटको भौजी, बढ़िया से चटनी। हाँ, अब यही तक हम बहुत कल हंस कचवाई मटकनो। हम जाई थे भैया, किनारे सुनब, किनारे सास पतोह का लड़ाई। लुकवाई ना त का करी मटकनो भैंसिया, उधमा कह दी उधमा, ऐसे जैसे बुआवत ही वैसा बुआवा, यही मारा लुकवाए रही थे। हाँ, कि हर बार दान ना करव, आ हर बार उधमा ना हुए, जितना बनावे को उतना ही आवे, नाई तो लुकवाई तो भला है मैं। अरे तोरा सब खाली उधमा करे जानत ही, यही से लुकवाओ परत है हमें। बूढ़ा हो, ज्यादा बोला ना, मार के बटुलिया टुलिया गिर जाई, बस सही होई जाबू। बनाई वो खायो, हाँ नहीं तो लुकवाई लिखाओ घरे ऐसन हुआ थे, खाली तोहरे ही घरे देखी बाटा ऐसन कला कि चाउर पिसान मांग के बनाओ, कुल लुकवाए रहती हो, आ हेरा जा तो मिलता नहीं। हाँ। बस मटकी, बहुत होई गए। नाई अब्बा बनवरिया के बला तब बता झटवा उखरवा उखरवा मरवाई। यका जान लिहू, हमसे ना बाजी मटका, यका जान लिहू, ना हमसे बुरा के होई ना। काव कइ लेबू बूढ़ा, काव कइ लेबू? आय, ओ मेहर मटकाऊ ऐसा है, है मेहर मटकाऊ। मेहर मटकाऊ तोहरे कारण हम चलते हैं तो मरवाई बाहू ना। आय, गलती क्या और करे, भुगते क्या और? मने हम चाउर हिसाब से डालन है, तू हमें खातिर छीटे थी, बुआवा थी, तो हमरे रिस ना लागी। अरे बूढ़ा मारा का जीजी से लड़त ही हऊ का? आय, गलतिया के करा हम बताई? साफ साफ बताई दी के करा है गलतिया, अब तुम्हें समझ में आइ जाई। हम देखत रहन अपने अखिया से। अरे दादा, ये कहूँ छोटकी भौजी देखत तो नाहीं रही दादा कि हम चौरा करे ना, अम्मा से कहती तो अम्मा हमें निकारी दी घरा से। क्या करिस है, क्या करिस है, बता तनी तो, क्या करिस है? मोटकिया तो करिस है, दूसरे के चूल्हा लगा बैठा था। अरे बूढ़ा मारा, तोहारू बिटियावा, जौन लाडली बिटियावा ही, वह लाग कुरक गई है। अब कहत रही बड़की जिज्जी का बझाई दिया, बझाई दिया। अब देखो, कान टोई लिया करो तब उड़ा करो, नहीं तो पहले बार ई ना सोचा करो कि का ना है, कान टोईबे ना करो, कौआ लइका भाग के कान पिछुआई लियो। पहले देख लिया करो, परख लिया करो, जांच लिया करो, ओकरे बाद केहू उंगली उठावा करो, जानी बूढ़ा। सुन लियो बूढ़ा, सुन लियो, तसल्ली मिलेगा कि गलतिया किया है।